रे बपई हो, अरे हमार ददई, ना जानी का वकिया मुहंगरे होई गबा रे मोरे बपई। अरे दादा रे, अरे मोरी माई हो, अरे ददई, लागत अँखिया फूट जाई रे मोरी मैया। अरे मोरे रमवा, ई बनवरिया कान कहाँ गे बाटे दहिजरा के पुतवा? कहने जवाई डराफ लया अँखिया हम छोड़वाई ली। अरे ददई हो, अरे राम हो, नजर कान बीमारी चल गे बाटे अँखिया वाला रे बपई। अरे ददई हो, रतिया दिना पी के पी के सोई नाई पावत हई रे मैया। अरे ददई हो, अरे मोरी मैया हो, बहुत पिरात बाटे ददई, बहुत पिरात बाटे। ई बनवरिया नजनी कवन आए ड्राफ डाल दी ददई, और अँखिया हमार बर्बाद होइ गई रे मोरी मैया। कहन है जा डॉक्टरवा के यहाँ से ले आओ, ई घरा एक्सपायर एक्सपायर वाला डाल दी ददई। अँखिया ला तो बल्ला से निकल जाई रे बपई हो। अरे हमार राम हो, अरे दादा रे, बड़ा दर्द होत रे बपई, बड़ा दर्द होत रे मोरी मैया हो। सहन नाई के पावत रे बपई। अरे मोरी मैया, एतना आवाजिया सुन के ना ललकी देख नहीं आया, आवत हैं ददई कि चली देख ली बड़की जीजी के का होई गे बाटे, काहे एतना पीकत है, चिल्लात हैं दादा। अरे वनहुन कौनो कम्मा परत है ना विपत्तिया, तो हम भतरा काटी नाई अवती, नाई अवती रमवा। अरे राम हो, अरे राम, यह कहा बाटे आपन बना रहे तो सब पूछत है, सब पूछत रे। हाँ, अरे मोरे बपई, अरे हमार माई रे, अरे हमार भौजी रे, अरे हमार दादा, अरे हमार दादा रे। अरे माई हो, बहुत कस के मिर्ची लागत बाटे रे हमार बपई। अरे हमार ददई, दुनो अँखिया से टकाटक ताकत रहन, कुल चीजिया लखतई रहत रहन कि कौन चीजिया चोरावे लायक भय बाटे। अरे राम, बरह बिंजन कुल घर में रखत रहन, सेब भय, अनार भय, केला भय, आम भय, अइसन कवन चीज नाई रहा जवन हम ला लाए घर में भर ना दी, अब भर पेट खाए ना ली, अइसन कवन चीज नाई रहा दादा। अरे ददई, अब कैसे चोरिया करब रे बपई? जब अँखिए नाई रही तो चोरिया ही कैसे करब मोरी मैया? अरे ललकी देखनहिया के लइके जाब चोरिया तो करे, ठग लीहैं बेईमनिया हमसे कइ लीहैं वनहने। अरे राम हो, अरे हमार दादा हो, अँखिया खोल नाई पावते रे बपई। अरे ददई हो, अरे मोरी मैया हो, रात अँखिया निकल जाई। अरे हमार दादा हो, अरे बपई, हाँ, हाँ, बचाई लो, हाँ। अरे हमार जीजी, का है गे दादा तुहैं आए? पूरा आवाजिया जात बाटे घर में गूंजत, हम कहन का है गे जीजी के, का है गे एतना पिहकत है, का है गे जीजी हो? हाँ बड़की जीजी, का है गे दादा एतना रोवत पिहकत है, का है गे जीजी, हमहू बताइबू? अरे मोरी मैया हो, अरे ललकी देखनही अभी ना वगैरह माई लोग, कब चिल्लात है, मर जात है चिल्ला चिल्ला दादा। अरे ददई हो, अरे देखत नाहीं अँखिया कवन मेर होई गे, इन्फेक्शन होई गे अँखिया में ददई, लागत अँखिया निकलवावे के परे मोरे मैया। रतिया से बहुत अँखिया पिरात बा ददई। अरे मोरी मैया, लागत बा अँखिया फूट जाई रे ददई। ई बनवरिया दहिजरा के पुतवा न जाने कवन दवाई डाल दिही ददई, और हमार अँखिया बर्बाद होई गे। अरे राम हो, अरे दादा हो, बहुत दर्द होत बाटे। हाँ, हाँ। अरे जीजी, लाओ, आई ड्राफ डाल दी जीजी हो, लाओ डाल दी अँखिया में दवाई, अब ठीक हो जाए जीजी हो सन्न से। अरे नहीं, नहीं, नहीं दादा, नहीं, अँखिया में दवाई ना डलवाए दादा, अबहिन वैसे रतिया के डलवा के पीकत है रे ददई, अब की डलवाए तो अँखिया अपने आप बाहर निकली आई रे बपई। हमार तो जिंदगिया नाश भई गए, कुल चोरिया हमार अब छूटी जाही। अरे बिना अँखिया के चोरिया ई कैसे ई करब? ना बड़की जीजी, अँखिया हर करा, ला अँखिया दवाइया डाल देब, ठीक हो जाई। अरे नहीं रे भतरा काटी, कहन है कि दवाइया ना डाले रे, काहे नहीं मानत है? ना डाल दिया, ना डाल। अरे मोरी मैया, सोती है कि अँखिया निकल जा रे ददई। अरे हमारी जीजी, डलवाए ले जीजी, ठीक हो जाए जीजी। हाँ ललका जीजी, आधा शीशिया डाल दे तो ना जल्दी ठीक हो जाए। हाँ, हाँ, भतरा काटो, एक दिन खा ले, तना 2-3 महीना ना खा, माई हमार। अकिल, अकिल दिया था, अरे, चाहत ना आई है कि बड़की जीजी ठीक हुए हैं, चाहत ये बड़की जीजी कखिया निकल उकल जा ददई। अरे, बड़ा दुश्मन है यहिन हमारे मैया। अरे मोरी मैया रे, जैसे जहर लागत बा। अरे माई हो, अरे दादा हो, जैसे जहर लागत बाटे रे। अरे बड़े से मरचा लागत बाटे रे। अरे ललकी, अरे भतरा काटी काहे डाले है रे? जैसे मरचा लागत बाटे रे दवैया। हाँ, हाँ, मोटका भैंसिया दवैया जहर लागी, मरचा लागी है, अब चटवा चिमिनिया खाबू तब ना तीत लागत, जहर लागत, हाँ। कहबू और तीत के तीखा बनाओ, और तीखा बनाओ, हाँ। अरे तो बर्दाश्त भी करे के चाही कुछ, ठीक बाटे, वैसे ना ठीक होइ जाई। ए दहिजरा पुतवा, त हमसे बोले ना जाने की नाई रे दहिजरा पुतवा उछिन गाड़ा। तोसे कहने जो तिवरिया से डॉक्टर आँखी के दवाई ले, तब तक कहा था नाई घरा बाटे, उहे जब से डाले रतिया ना, तब से हमार अँखिया पिरात बा, बर्बाद होइ गया रे दहिजरा पुतवा, देख कजरी जमिया बाटे। बहुत डॉक्टर के माई बनाती भौजी नहीं के। कहा थे मोटकी कायदे से बोल, ठीक बाटे, हाँ, अंट संट जबान निकाले ना, बता देते, हाँ। मने कहा तू आँख पिरात बा, पिरात बा, तब डाल देन, तब हमें बजा दिया थे। तोसे कहे रहन दहिजरा पुतवा बिना जाने बूझे एक्सपायर रहा होई दवैया देख के तब डाले। पहले डाल दे, आए, पहले डाल दे, नाई कहे कि एक्सपायरी डेट देख ली, एक्सपायर भे बाटे, का भे बाटे, पता नहीं कहीं एक दवाई रहा है। अरे तो चाह ले, चाह ले हम मर जाई ना, तोका आजादी मिल जा, हाँ, तोका आजादी मिल जा घूमे खाए चरे के, ठीक बाटे। हाँ, तो मनावत ही ना, तो दवाइया डाले है, जाग ना डॉक्टर से ले पाया एक दवाइया। हाँ, मने ददाई सुबह से कुहकत पुहकत है, एक कप चाह बना के नाई दीस। एक हम केतना बड़ा बीज रोज बना बना खियाई थे दादा, आज हमरे गिरानी हालात भैया, एक कप चाह बना के नाई दीस, दहिजरा पुतवा, ई कौन में मरते हुए रिया ददाई। अरे मोरी मैया हो, सुबरवा से चिल्लात रुआवत हई, लेकिन न जानी कहाँ गायब बाटे दहिजरा के पुतवा।